पता नहीं काहे दीदी इतना गुस्सा हो गई। जीजा इतना अच्छे हैं, हर चीज़ है। आज देखो, फोन मिलाए के हम दीदी से पूछी थे। हेलो, हाँ दीदी। दीदी, हम का बताई दीदी, जीजा बहुत अच्छे हैं। अब हम जहिया से आएन हैं, तुम रोज झगड़ा करत रहो, रोज झगड़ा करत रहो, रोज हुआँ अम्मा से शिकायत करत रहो कि यस हैं, वस हैं, कहाँ बतुआत हैं, कहाँ बात करत हैं, वह नाई सही हैं, हमार दोसर शादी कइ लो, यह मेर अम्मा से जाए कहत हू। लेकिन दीदी, अइसन कौनो बात हम जीजा म देखित नाई है। जहिया से हम आन हैं, तहिया से जीजा के हम बिल्कुल आगे पीछे लागे हैं कि देखी कहाँ बात करत हैं, कहाँ जात हैं, कहाँ आवत हैं। लेकिन वो सारा दिन, सारा दिन खाली अपने अम्मा बप्पा के बिच्चे में रहिहैं। और मतलब जौन कुछ उनके अम्मा बप्पा कहिहैं तौन करिहैं। और हमहू से बोलत हैं, अच्छे से बोलत हैं, लेकिन हम कहूँ बात वात करत देखित ना है दीदी। नाही दीदी, तू तो कहत रहो कि हमेशा वह फोन से बतुआते रहत हैं कोई से ती। दिन भर झंखत हो अम्मा बप्पा से कि हमार दोसर बियाह कर दो, दोसर बियाह कर दो, हमार मर्दई नहीं ठीक है। हम जीजा क अइसन देखित ना है कहूँ। ठीक है दीदा, ठीक, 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 हम जीजा के पीछे बिल्कुल लागे ही और हम तोहरे गत गंवार ना ही दीदी। अगर कोनो गड़बड़ देखब ना तो हुमुक के मारब उनका ही हम, उन्हों जान जइहैं। ठीक, ठीक दीदी, हम बिल्कुल पीछे परिन हैं जीजा के एकदम से। ठीक, रखो। और साली, का हाल है? कहाँ रहो जीजा? अरे, केना खेतवा में काम वाम करे, अब्बे आए हैं खेतवा से। तो हमें कहाँ ही बैठी हैं, तो पप्पा कहीं वहाँ ही, अम्मा कहीं। तो कितना दिन होइगा आए? काहे जीजा, काहे हमसे परेशान हो का? नाही, हुआँ सोची रहे कि हुआँ तोहार दीदी अकेले होइहैं और अम्मा अकेले होइहैं, तो परेशानी ना पड़त हो दोनों। जीजा, एक महीना तो होइन गा आए हम। लेकिन अब चली जाबे जीजा, जल्दी जाबे, लेकिन अब अबहीं ना जाबे, कुछ दिन अभी और रहबे। अच्छा जीजा, एक बात तोसे पूछे था। हाँ, बता, पूछो। जीजा, ई पूछा चाहित है कि तू अतना नीक हो, अतना नीक हो, ठीक हो, लेकिन के जाने काहे दीदी हरदम रिसियाने रहत हैं तुमसे। और जब देखो तब हुआँ जइहैं, जब हुआँ पहुँचिहैं अम्मा के हियाँ, हियाँ से, तो जब बप्पा आने इहें लेके जइहैं तो हमेशा हुआँ जइहैं, रोइहैं, पिटिहैं अम्मा बप्पा से, भौजी से, भैया से, कहिहैं हमार कहूँ दूसर बियाह कइ दो, हम उनके हियाँ ना रहबे, वह नाई सही हैं। काहे जीजा, बताओ? अरे, जानत हो, आदत परा है उनके, शक के बीमारी उनके लाग है, और कुछ नहीं है। वही जब देखो तब पीछे आगे पीछे लाग रहे हैं, कहूँ बतुआत हो, कहूँ का करत हो, कहूँ का करत हो। हम कुछ करते ही नहीं हैं, और वो दिन भर शक करत ही, दिन भर लड़ा करिहैं हम्मे। बताओ, ये हमर होत है? नाही जीजा, ये तो नाही ठीक है उनके आदत, लेकिन अब तू अचानक से आए हो, देखी कहूँ हम्मे? नहीं, वो तो सही बात है, कहूँ नहीं देखे नहीं जीजा, लेकिन घरे रही थन, काम धंधा खेते पाते में किहन तो घरे आन रहन। अब और का कही जाई? दीदी जात ही तो बहुत रोत होत ही। कहा दीदी हरामिन ही वैसे। नहीं जीजा, अस ना कहो, हरामिन तो नहीं, दीदी हमार ठीक ठाक ही। हैं, तो दिन भर काहे शक करा करते हमसे? ना उनका हम मारी, ना गरियाई, ना कुछ बोली। वो दिन भर नहीं, मारे गरियाई तो नहीं कहती, लेकिन वैसे कहा थी कि जब देखो तब वो एक कहूँ बतवा कहूँ यहाँ रास्ता जावे तो झकिहैं, वहाँ जावे तो झकिहैं, और तू पीछे पड़ी रहती 24 घंटा। वो यहाँ कहा थी, खराब है। सभे पूछा रहा, भैया, भौजी, अम्मा, बप्पा, सभे पूछा रहा कि उनके कमी का है, नाई कमाए खवाए पावत है या कौनो चीज मारे पीटे या कुछ मतलब तकलीफ हो तो बताओ। तब वही और कुछ नहीं, यह सब कहती में और कौनो कमी नहीं है। बस खाली यही रहा था कि उनके काने से कौनो घड़ी मोबाइल हटत नहीं है। तू देखियो कोई दिन मोबाइल हम्मे चलावत आयो तो? हाँ, वो तो नहीं देखा ना। तब का कह जाई बताओ? अब तो ये साथे और का करी भाई? मोबाइल हम कहीं लो, मोबाइल धइ लो, वो हम इधर थे। हाँ, हाँ, वो तो कहत रही, लेकिन तो कहती कि जौन कहूँ नंबर नहीं जानत है, मोबाइल बहुत धइल, अब तो जइहें दूसरे के मिला के बतुआई। हाँ, हम इस करते से फ्री मोबाइल रखे है कि हम बतुआई जाई था। कहा दीदी है सक्की, फिर कहूँ मानी। मिस कॉल के ऊपर मिस कॉल आवत है, कौन मेर के बतुआई, ऐसे हम ही भगते ही नहीं ही। का बताई, हालां जाते ही ना भगते ही, बड़ा सा परेशानी है। लाओ, कोनो जुगाड़ करी तो बतुआई भैया, फोन आवत है। ए, तनी तू जाओ चाय बनाए लाओ। आय जीजा, तो दिन भर चाय पियत हो भाई। अरे अब्बे तनी मन कहा था पिए के, हाँ। आय हम तोसे बात करे बैठे, तो कहो चाय बनाए। अरे तब आओ तो बतवावा जाए ना। अच्छा ठीक है जीजा, जाई बनाई लाई। हाँ। मीठ पिया था कि बस? ना, ज्यादा मीठ ना राखो। काहे से हमें आए एक महीना होइगा, लेकिन अब तोहार बहनी नहीं बनावत ही, मतलब बनाइत नहीं है। अरे अब जौन तनी ज्यादा मीठ ना बनाओ। तो आज वे सब गई हैं खेते कहीं हैं। हाँ, तो जाओ बनाए लाओ तनी, तब बतवावा जाए तब। ठीक है जीजा, जाइए। हाँ, ठीक है। जाओ, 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 चाहो बनाए लाओ, तब आओ, जाओ। गई मनो, गई, लाओ, फोन में लग बतवाई ली वास्ते, नहीं तो भाई उसकी आई जाई भैया, तो और आफत होई। हेलो, हेलो जानू, हे जानू, का करी, बहुत परेशान हन जानू। हाँ, बहुत परेशान हन हम। उ डैनिया चली गई, बिल्कुल का बताई, डैनिया गई मिल गई, दोसर डाइन भेज दिहिस ही। वो हमरे पीछे आगे पीछे आगे पीछे लाग रहा थी। तब अरे चारी तरफ लाग रहा थी, हमें बहुत परेशान के रहा थी डाइन। और का बताई, सोवत जागत वो अपनी छोटकी बहिनिया, और कौन डाइन कही था, अपनी छोटकी बहिनिया कहीं भेज दी थी। तब जैसे अपना गई, तो छोटकी बहिनिया भेज दी थी, अब तू चलो बाजार चुप्पे, का करी हम टाइमे नहीं पाई था कि कोनो में टाइम पाई कि तुका ले चली हुआ हम बाजार में चलो, चली जाए, कोनो में जुगाड़ कैसे कि चली जात, बस तुका चली सब सामान खूब खरीद दी, जितना खातू उतना। अब का करी हम परेशान हन, वो चली जात कोनो मेर के, कही थन जा, जा, तो वो जाते नहीं ही। यह काहे, काहे जीजा तुका भारू हन, तो जात तब तुका लेके चली सामान, सब जौन कही तुमन ले ले जाइत। तब तू चिंता ना करो, सब कुल लेके देबे। जानू रिसियाओ ना तू जानू, ना आए जानू, तोहरे बिना हम ना रह पेबे। अरे यार, तू ऐसे कहा तू? हाँ, तो ना ही कहूँ देखा करी, इधर का फिर का चाय पढ़ाई जाने, कि जाओ चाय ले आओ। हाँ, चाय बनाई तब भाई बतवाए तुझसे। अच्छा जानू, तो फोन रखो, नहीं तो भाई हम आएंगे तो हम मार जाबे। हे जानू, हे। का कहत रहे हो? का कहत रहे हो, सब गलती तोहरे दीदी का है? तब? ये कैसे बात करत हो? ये अपने हित दोस्त से बतवात रहे हम। ये हित के, कौने हित के जानू नाव है? हित इस दिन कहे हम जानू का, हित का जानू कहा थे, तब जानू कहा थे हम कहा। कौने हित के जानू नाव रहत है? अरे। बोलो, कौने हित के जानू नाव रहत है? अरे, हमरे एक ठो हित के जानू कहता है ना। यहाँ हमार दीदी कहत रही, हाँ? दीदी हमार जब सका कर रही, तो हमार अम्मा पप्पा सब का कहें कि तू ही खराब हो, हमहू तो दिन से आन है, लेकिन तू हमसे चोरी करता है हमार। अरे, ठोस दे बड़ा मोहन यहाँ है हम। तू दीदी का अरे, हम बड़ा चाहन तू चुप, चुप। हम्मे ना मारो तो बात हम। यहाँ हम देखा यार ना खाली। और हम भले उनसे छोटी हन, लेकिन हम खोटी हन, हम होशियार हन। और हमार दीदी बहुत सीध, बहुत गऊ हन, समझो? यहाँ परखे तो हम कहूँ गऊ नहीं हन? हम कहाँ बतवाई, हित दोस्त ने बतवाई? चुप रहो, जितना तू बतवाने हो, तोरे पिछुआ सब सुनन है बैठे बैठे, सब सुनन है बैठे बैठे, या सब सुनन है बैठे बैठे, समझो? ना बतवाए नहीं, हमारे दुआ से बतवाए, हमारे दुआ से बतवाए, हमारे दुआ से बतवाए, हमारे दुआ से बतवा दे, हमारे दुआ से बतवा दे। जीजी ना जीजा, तोहार इज्जत होइगा तो बड़ा होइगा। और सुन लो, एक बात तो तू कान खोल के सुन लो। तू रोज पूछत रहो ना कि तू कहाँ जाते हो, आज हम जाइत है, लेकिन अब तू रुका, रड़ुआ मराई है। हमार दीदी है तोहरे मुँह में, अब कुछ ना कहो, गलत बात ना कहो बस। दीदी हमारा तुमका हियाँ बिल्कुल का बताई, कुछ नहीं बोली थे और जाई थे तोरे घर से आज हम, ठीक? तुमका रड़ुआ मराई है। तुमका रड़ुआ मराई है।